Happy birthday. Happy birthday to चुप। Happy birthday. कैसे हियाँ हम आई हैं? छिदाई के लाया है, बर्थडे है तो हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे घरे ना बोल सकतू हो। सरप्राइज। सरप्राइज मारा मुँह लाल होइ गया, सरप्राइज देबू। तुम्हारा हम केक हा लेके आओ बे, केक। अबे हम होमा ना जा। कहा ताई केक कूक हमका ना समझा, बता देता ही। अरे केकवा खावे मुँह ना लगाऊ, मजा आए, नीक लगे। ऐसे ऐसे गलवा उचारा जाए, केकवा लगाई। यहाँ आ। यहाँ आ। यहाँ आ। काहे गाल उचारते मैं? हैं? हैप्पी बर्थडे है ना? हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे करे आ। कब हम मनाउबे न भए, हैप्पी बर्थडे करे आए बा। बुरा न मानो, हैप्पी बर्थडे। बुरा न मानी, काहे न मानी? कहो, ए, भगे रुगनाथ। का? तोका कौनो काम धाम नाहीं रहत? यार, तोका सरप्राइज दे दे, तू बिगड़त है वहीं में। ई कौन सरप्राइज है यार? घरे से उठा ले, ऐसे ले जा, कतहूँ ठेल ठाल के चला आवा सब जने। अरे, ठेलब ना। चुप! तू बोले ना। जाए केक लाई? हाँ, लाओ, लाओ, बिल्ला। अरे, ले आवा है ना, खाई हम तो हाँ यार। ए, वो हवा के ना खंभा। का बा खंभा रे? ठंडा यार, ठंडा का दे, ठंडा। करे तने खंभा चलत है। नहीं, ठंडा, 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 खंभा ना के, ठंडा। 2 लीटर। अब हम कही रही, लन सही, साले नहन के साथे घूम घूम पाबिन धोई गए बाटू। उठा खटिया, उठा पहले ही, चल घरे बताई। उठा खटिया। 2 लीटर वाला इतना बड़ा ना रहा। इतना बड़ा रहा तो मैं गलवा लाल काई दे, उठा पहले। देखाए न परू हमरे दुआरे, बताए देत ही। ताहे बर्थडे मनावत रहे, मया के चाहिए, मारा था। ये चीजिया घरा बोल सकत रहा सब केहू। हम सोचे सरप्राइज देवी। अरे, खटिया उठा, उठा, लाइक चल तो बताई तो, चल, चल। अरे बाप। तोका पहले ना बतावे के चाही, इस तरह क्यों काम करत है? पता नहीं रहन गुस्सा आइया बा। चुप! अब आज के बाद बगैर हमरे पूछे कौनो काम भा तो ठीक ना होई, कनबोजा लाल कई दे, बताए देत ही। ठीक है। बैठ। कहाँ जाता है? खेतवा जात रहे हैं। खेते पे नहीं जाए क्या है? अबे पहले पूरी बात सुना हमारे। का बाटे? का बाटे? तो पूरी बतिया सुनउबे तो कहा, सुनत तो वही। हाँ, तो हमें बोले का जरूरत रही? बोला। फिर बोले। बोलो। हम कहा तो बोल ना, बोले चलते ओका सुन के बस। सुनावा। अरे राम कनबोजा लाल कई दे। बाल्टी लाई के और गोरुन का पानी पियाया, कम से कम 10-10 बाल्टी। पिए चाहे ना पिए, वहीं अड़ाई के चला आया उनके नीचे। ठीक है। फिर बोल्या? तो का कहा तही बोल्या ना? जा पियाओ। बोलत नाही बात, काहे बोलत ना आया? जिन बोला। फिर बोल्या? जाई? का कहे अभी तक? बैठ पहले। न जाए देता, न बोलता। हाय दोस्त, कैसा है? हाय। हाय। के है ने? अंग्रेज। का? अंग्रेज। अंग्रेज? वाटर मिलेगा, वाटर, वाटर। वो वाटर मांगत है, वाटर। का वा वाटर यार? अरे वो जौन ठंडवा खा रहा था। ठीक से बैठ, ठीक से बैठ पहले। ठीक से बैठ। दोस्त आ रे, दोस्त आ, दोस्त। दोस्त? मित्र, मित्र। अरे तो मित्र हैं तो यार, हमरे सामने इस तरह बैठी है। यार इनको समझा दो, ढंग से बात करें, नॉनसेंस कहीं का। का कहा था आई? मतलब नॉनसेंस मतलब ना, बहुत नीक हा तू। कहो, हम इतना नीक है यार। हाँ। अरे यार। तोहरे गोराई की तारीफ करता हूँ, तू बहुत गोर रहा। ओहो, इतना तो वही ना हम। मुझको मत छुओ, इडियट कहीं के, छू लेते हो। का कहा था? इडियट, इडियट मतलब ना, हाँ। मतलब कि तोहार बार बहुत मस्त है, दाढ़ी मोछ नीक है। अरे धन्यवाद यार। अरे यार, इनको दूर करो, ब्लडी फूल कहीं के। का ई कहता फूल उल यार, फूल हमरे हियाँ है भैया। हाँ, उहे कहता है यहाँ। काव? कहता है ना, फूल न होए तो और लगाए ले, हमरे हियाँ ढेर है। ना है, ज्यादा जरूरत ना है। ब्रो। हाँ। फैन है, फैन ऑन कर दो, गर्मी, गर्मी। बेना, बेना। ए भैया, बेना असल में यार जानता है, बेना है ना, केहू से वाले यहाँ ना है। सेटअप। का कहा था सेटअप करे के? सेटअप मतलब जौन डीजे रहा ना रहा, तो ओकर सेटअप करे वाला, डीजे सेटअप करे वाला। अच्छा। वो निकासन पड़वैया है ना। निकासन? हाँ, इनके घरा। अच्छा, इनके घरा? हाँ, हाँ, इनके भाई करक भा नहीं है, बेटौना। नेवता दे आया है का यार तू, हैं? निमंत्रण, निमंत्रण, वो क्या कहते हैं उसे यार? इनविटेशन। हाँ, इनविटेशन यार, वही तो। बोलो यार, बीच बीच में रुकते नहीं। स्टेशन का है यार? इनविटेशन, नेवता, नेवता। जो हम जाए भकोसा थे खूब। भकोसे तो खाई थे रे, हैं? अरे यार, सॉरी, सॉरी, मतलब माफ कर दे। जौन खात भंडारों में जाए खूब मांग मांग के। ब्रो, ब्रो। मांग मांग के खाई थे कि जौन आटे में परसत है? हैं? कैसे समझाई? का कहा था, बियर उयर के बात करता है का? का रे? What? ये का बोले? Water, water, water. हैं? नलका चाहिए इनका। ए भाई, एक ही नलका है, दाई वही ना पाऊ भाई, हम बता देते सीधे बात। पानी। तो पहले ना बता पाऊ हो। पानी? जाए पी ले भैया हो, पी ले। भैया हो, तू चला जा यार। यार, कितनी गर्मी लग रही है, फैन वैन लगवाओ यार। अलू आठम जाता है गर्मी। चल, पल भाई, दोस्त से ऐसे बात करा जाता है? एक पैसा का सहूर नहीं है ससुर की नाती। What's up, bro? WhatsApp ना चलाइत हम, फेसबुक चलाइत, फेसबुक। का भाई, फेसबुक वेसबुक, हैं? ये मोबाइल में चलावत है, जहाँ वीडियो ना देखत है। अच्छा। वो फिल्मिया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ब्रो, ब्रो, फूड, फूड। खाना, खाना। उ जानत है, इनके मोबाइल ये फूट गया है ना, उहे कहत हैं। तो यार, जाए बनवावे कहता यार, हमार दिमाग का चाटे हैं। सखा, दुकान पे चले होए, बनवाए होए वही। Food, food. ओके, हाँ? डन। जौन फूड है। Done, done. अच्छा, अच्छा। तो बैठा, बैठा, बैठा का वजह बन गया, भाग। पता ना कान के फोनो हिम करे लागत है। हेलो, हेलो। अरे, कहते अवजिया ना जाती है का हमार? आवत यह है। अरे, हम कहत हई, जौने लड़की एक नंबरवा दे रहे ना, हाँ, हाँ। मैसेज में I love you लिख के भेजे बा। सही में? और का? अब तोहार नंबर मांगत के है, दे दी कि नहीं? दे दे, दे दे, दे दे। चला ठीक है, खाते ही कबो कबो हम बतलवाया है। अरे ठीक है, सुना पहले। हाँ। ओकर ना I love you to बोल दे, हाँ। कह दा। बाग बे का तो हमसे फंस गई तो। हाँ, तो ओकर करा ना। चलो ठीक है, हम बोल के हमें फंसा लेते हैं। अरे हाँ, जाई जौन करो, जानते हैं, भैया बोलावत हाँ तोका ना, कहत हाँ, मतलब, तनी जल्दी आवा। हाँ, उहे हम कहत जौन काम हो, जल्दी के चला आवा, जल्दी से जाना, मिल लिया जाने। नाही जानता बे, पर उ तोका पसंद करत, हमका ना। अरे सुन बे, कहत ही ना, भैया तोका बोलाए रहे हैं, भंडारा करवइया है ना। अरे भंडारा उंडारा मारा गोली, पहले हमार बात सुना कि जो ना ओका I love you to. चुप सर रहे की, फालतू बोलता है। हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। भैया फोन करे। हाथ हटा, हाथ हटा, ए बे। हाथ हाथ हटा। कुछ ना करे। का भाई लड़की है? लड़की का बा? ए नहीं, ए नहीं, ए नहीं, ए नहीं, यही नंबर दे। हम आए हैं। के है नी? के है नी? सतवा पढ़त हैं। सतवा पढ़त हैं। चल पहले, चल। तो का पानी पियावे कहे तो तू हियाँ लड़की के नंबर, नंबर। हम कहते गोड़ तोड़ी जाओ, बता देते ही। हाँ, जाओ। अब बतावा, अब बतावा, बतलाबू लड़की से? हम ना बतलाए भैया। तो के बात करत रहन? उ दूसरे के रहन, उ खुदे पटाए बा। वही में कहा था कि भैया बोलावत था, उनका ससुर के नाती हम बोलाउब, हैं? हम बोलाउब? उ कहत नहीं रहा, उ जो का बात थी, चुप! पानी पहले भर और तुरंत पिया। इतना देरी होई गया ससुर नाती, ये बतला में जुटा बाटे। गोड़ हाथ तोड़ डाउ, बता देता ही।